आज भी काम ना मिलल। अब घरे वाले का करत होइहैं? लगत हौ कि गरीबी जिए न देई। महीने में साला 10 दिन काम भी मिलब मुश्किल हौ। अब कपारे पे रक्षाबंधन के तिहवार आ गल। सोचे रहे ये महीना में अगर 20 दिन काम मिल जाई त अपने लड़का लड़किन के नया नया कपड़ा लेब, पूरे परिवार के मिठाई लेब। शायद ई हमार सपना सपना ही रह जाई। 1500-1600 रुपया कमाए रहे, घर क स्थिति बा, खपड़ा फूट के सब खराब हो गल बा। सबसे पहिले पन्नी लिया के ओके डाल दे, जौन भी पैसा रहल कुल खतम हो गल। अब करी त का करी? बहिनी तोहरा के कबो ना भुलाइब, जबले जियब तबले जनवो लुटाइब। बाबू, हमें 500 रुपया चाही, काल रक्षाबंधन है, नया नया कपड़ा लेब। 500 रुपया? यार, हमरे जेबा में त 5 पैसा भी ना हौ। ए साल राहे द, अगले साल तोहे 500 ना, हम 1000 रुपया देब। बढ़िया से रक्षाबंधन मनाइ लेहे। देखा बाबू, हमें एसो चाही 500 रुपया, अपन 1000 पर साल के लिए रखे रहा। कुछ गरीबी बा, कुछ गरीबी तहूँ समझल करा, तहूँ बूझल करा। अगर हमरे पास 500 रुपया ना हौ, त हम तोहें कहाँ से लिया के देई? जितना हमार दोस्त आ रहे हैं, उन सब 1-1 हजार लिया होते हैं, हम तो तुझसे 500 मांगत ही। तोहरे दोस्त में और तोहरे में कुछ त फर्क बा। ऊ कहाँ बड़े बाप का लड़का और तू कहाँ गरीब बाप का लड़का। कुछ त मजबूरी समझा। ए बाऊ, हम मजबूरी उजबूरी ना जानित। हमार दोस्त नया नया कपड़ा पहिरियन, हमहू के नया कपड़ा चाही। जब तू इतना जिद करत है ना, ठीक हौ, हमरे पास न एक फूटी कौड़ी भी ना हौ, लेकिन तोहरे जिद के आगे तोहरे माई के जौन मंगलसूत्र हौ ना, उहे गिरवी रख के फिर तोहे 500 ना, तोके 1000 रुपया देब। ए बाबूजी, हमरे माई का मंगलसूत्र का बात मत करा बेचे के। हम भले से एक रेशम का धागा और एक मिठाई खा के पूरा राखी का त्योहार बिता लेब, लेकिन हमरे आजू के बाद हमरे माई का मंगलसूत्र बेचे के कोशिश मत करा, ना त नाम लेहा। ठीक हौ बेटा, अब धीरे धीरे तहूँ समझदार होत है। चला कुछ खाना पीना खा ला बाबू।